दोस्तों नमस्कार। देखिए जो है तैयारी चल रही है, आदर्श भाई आ गए हैं, वीडियो शूट होगा, कैमरा वैमरा दिख रहा है ना, लग गया है। गर्मी बहुत भयंकर है। कहाँ भैया, कितनी दूर से आए हैं चल के और कहाँ गए थे आज? आए 5-7 किलोमीटर। 5-7 किलोमीटर जो है टहल के आए हैं। और रोली भी आई है। अभी थोड़ी देर बाद उनका भी दर्शन आप लोग करेंगे, फिर आपको जो है मिलवाते हैं। दोस्तों नमस्कार। आदर्श देखिए जो है बैठे हुए हैं और बहुत गर्मी इनको लग रही है। कैमरा जो है सेट हुआ है और रोली अभी तैयार हो रही हैं। तैयार हो जाएंगी तो वीडियो बनाएंगी, इसके बाद तो कुछ और करेंगी। और आप लोग ऐसे बने रहिए, धूप का आनंद लेते रहिए। धूप इतना बा, गरमत इतना बाटे, पसीना चुअता और यही गर्मी में वीडियो बनता। हाँ भाई, का करबा, गर्मी बा ना, गर्मी भाई ऐसे बने। काहे से बहुत दूर अबे जौनपुर जाए वाला है, बतावत हैं डी फार्मा कुछ करे के बाद डी फार्मा करत हैं। अबे बहुत लोग ही सोचत होई ना, मतलब खाली इसे कॉमेडी करत हैं। कंप्लीट होई। भैया ये डी फार्मा कर चुका है, डॉक्टर बने के सपना बा और जौनपुर रहबो करत हैं। अगर आप कोनो विशेष काम लगे तो आप वहाँ ढूंढिए तो मिल जाही। तो आप इनसे संपर्क बनाए रहा और भविष्य में और लाभ लेके होए तो फिर इनसे संपर्क करा। जौनपुर भाई रोज जाते हैं। देखिए रोली भी आ गई हैं, अब ये कैमरा जो है लेके चल रहे हैं। देखिए दोस्तों, यही आए था ये बना तो आज ना रोली बैठी हुई जितने लेट हो उतने ढेर आए। बात जारी है। कब है? 23-22। मई। मई लेके जाना आ जाए, पिन आवे तब ना। अगर पिन आ जाए तो समझा पेमेंट आ जाए। लेकिन 28 सब पार होत रहे ना। तू डहरे चालू कर दिए है चंदा की नहीं से। देखिए दोस्तों, ये जो है पहचान रहे ना इनको? हाँ, नहीं दोस्तों, नहीं पहचान रहे हैं। ये बैठी हुई हैं, वही रोली हैं, रोली जौनपुरिया। हाँ। और वो कुछ करने जा रही हैं थोड़ी देर में। पियर बे, लइटिया ना तेज होत का? तेज लइटिया बहुत। वहीं ओरी हम सब रह जाना। उहर, उहर अजरार आवत है। इधर बहुत साफ है, इधर और इधर बहुत साफ है। लइटिया बंद कर दो, कौनो मतलब नहीं है। बनाओ। उ का मतलब बा? दिन में लाइट। थोड़ा पियर कर दो। यहीं पर्दा लगाए, साफ है। एकदम रेडी हैं लोग भाई, अब आप लोग धैर्य रखे रहिए। अब फोन पे बात करते हुए। आज पगलवा लेबू का? मम्मी जाने दे, लगे आने गाना। अब देखिए, इनकी मम्मी का फोन आ गया है रोली का। हम बता दे रहे हैं, आप जान लीजिए, आवाज़ सुन के मैच करा लीजिएगा। वो शॉर्ट वीडियो उतना ही जा यार, बनता है। जा, जल्दी करा, जल्दी करा। चलो जल्दी करा, वहाँ मिस्त्री आ जाए, भागे पड़े हमें। रखा है, तू डिस्टर्ब करत हो, चापे हो फोन। हाँ। ये दे दे, वो रिकॉर्डिंग वाला ले जाना। अरे कुछ बोला है, देखा भाई, कुछ बोलत ना है, मौन व्रत। कुछ बोला? अबे आप सोचो तो आप मोबाइल गड़बड़ा ना है भाई, देखा आवाज आवत बाटे। समझ ही नहीं आवता। अब हाँ बोले, अब पटर पटर बोले। पूजा सभा झगड़ा हो। कहो का बने कैसे? रुक, बाहर बगल हुआ। कहाँ रहो तब तक? घर ही रहे। देखा दोस्त। घरे काम चला था, वही बिजी है। का बनवावत हो? एक ही घर बना था। देखा वो सबके? काहे ना, सब देखत है, हम ब्लॉग में देखी। घर ना, बिल्डिंग बना था। हे आलू गदा काटत रही। आदर्श बताओ ना, मैं बिल्डिंग बंद, अरे घर बिल्डिंग ज्यादा अंतर ना आइबे। कुछ ना बनत, एक नान के रूम बनत, वो एक ओरी जोड़ा, तीन ओरी जोड़े को। ए, चला शूट करा, the recording.